चल बाबू। के दादा? पहले तो हेलुआ खाओ, नंबर 1 का। कहाँ बा? ई रहा हेलुआ। एकदम देसी हेलुआ है बाबू, एकदम ताजा ताजा, एकदम। पागल है का दादा तू? गोबर का था पनीर राजू, हेलुआ है? अरे बच्चा, ई हेलुआ है। अरे तू बैरवा, मैं ना खाऊं, मैं खाबू ना दादा। अच्छा चल, उ ना खाबे हेलुआ, चल पनीर खाए ले। वन गाँव का पसंद करे। ये सो राजा, का करत है? ठीक बाटे? हाँ, ठीक बाटी हमहूँ। और खाए वाए लिहा? हमहूँ खाए लिहिन। का हो भैया? के भैया? पागल हो गए का मर्दे? हम तोका भैया नजर आवत है बे? बताओ। नहीं, नहीं। का कनवा के लगा के चप्पलवा लगा है? चप्पल है तोका? अब मारब तोका जाए, मोबाइल है हमार तारे, स्मार्टफोन है ई। देखे रहे कहियो ऐसन मोबाइल? चप्पलवा लगा बा, कहा तो मोबाइल है? नहीं, नहीं, मोबाइल ये है। कैसे यहाँ बैठा है? बतियात है अपने मर्द से। पागल है का मर्दे? कैसे मर्द? काहे पागल बे? और का? मेहरारू से बतियाबा कि मर्द से बतियाबा? हम मेहरारू खुदे है। अरे पागल। हम कहा है, कहा है? अच्छा बतावा, कौन गाँव है? ई? हाँ। पागल का गाँव है। पागल का गाँव? हाँ। अरे राजू, काहे मजाक कर? का मजाक करते बे? अब सारे गिराई के मारब तोका, कब्बे से बकवास करे है सारे। हमरे मोबाइल का चप्पल है सारे। चप्पल देखे रहे कहियो? ये मोबाइल है? हाँ, मोबाइल है, बतियात है तो। अच्छा बतावा, ई कौन गाँव है बाबू? का तो ही पागल गाँव है। अरे भैया, मजाक न करा मर्दे, पागल गाँव थोड़े है। हाँ, पागल गाँव है, पागल गाँव है। अरे हम खुद पागल हुए, हम चलते हैं। हक। ठीक बा, एक ठी सारा पागल आ गए रहे, परेशान कर दिया रहा। कहा ही कौन गाँव है, हमके गाँव का नाम सही बताए, कहा कैसे बतिया, कहा चप्पल है, बताओ, सारा एकदम पागल है, सारा के रे। चला ठीक बा, अच्छा रखत है, हैं? ठीक। का हो दादा, नमस्कार। हमें बैठा दादा के कहा दे और हमें गरियाव देता है। गरियाए है? फिर गरियाए। अरे दादा, पागल है का तू? अरे कुत्ता कहो, कमीना कहो, नमस्कार का होत है? गरियावा कहा था, अपने तोको कहा था, हमें गरियाए है। बच्चा तो पगलाइ गए का? अरे? तोरो दिमाग उमाग कहीं बा? हाँ? अरे दादा, गरिया, गजब मनई है तू। का गजब मनई है? पागल हो गया का दादा? कस गरियावा कहा था अपने राजू, हम ना पागल हम ना है बच्चा, पागल त है। अरे कुत्ता कहो, कमीना कहो, तनी अच्छा लागे। ई कुल होत है संस्कार। अच्छा, और कुत्ता ठीक है या? हाँ बेटवा, एकदम दिल खुश कर दिया। बतावा, तोरे पे एकदम खुश है। अरे हाँ, और दादा? ठीक भाई, का खाबे बेटवा, बताओ? शाही पनीर, राजमा चावल, गोबर पनीर। गोबर पनीर? हाँ। नहीं, हम राजमा चावल का। अरे दादा, एक लड़के मेरे साथ चप्पल से बतियात रहा, उ सारा मोका पागल, मोका कहूँ, का भैया? भुला गई, पता नहीं का कहा था, का सारे। हाँ। और सारे पूछो, गाँव का ना कहा था, पागलों की दुनिया था, पागलों का गाँव। सही कहा था, सही कहत रहा। पागलों के गाँव से नाम पूरा ही फेमस है। पागलों के गाँव से? और का? अच्छा, अच्छा। कहाँ से आए बच्चा तैं? दादा, मैं तो बड़ा दूर से चला आया हूँ। कहाँ से? मोका खुदे ना पता मैं कहाँ से चला आया हूँ। हाँ? मैं कई दिन से हेराई हूँ। कई बच्चा तो एलियन उलियन त ना है? नाही, एलियन ना हो, देखा था कि ऐसे तो है कि ना भाई। हाँ, लागत तो बा। मोरिये की ना बा, लागत बा। चला खाना खियाई बा तब। चला बच्चा, चला खा। तोका कौन कौन पनीर अच्छा लागत है बाबू? मोका पेट भरे से मतलब बा, मोका पनीर दा चाहे सब्जी दा, उसे ना मतलब है मोका। अच्छा। हाँ। चल बाबू, के दादा? पहले तो हेलुआ खाओ, नंबर 1 का। हाँ बा। ई रहा हेलुआ। एकदम देसी हेलुआ है बाबू, एकदम ताजा ताजा। पागल है का दादा तू? गोबर का था पनीर राजू, हेलुआ है? ये बच्चा ही हेलुआ है। बैरवा मैं ना खाऊं, मैं खाबू ना दादा। अच्छा चल, उ ना खाबे हेलुआ, चल पनीर खाए ले। दादा, तू सही पागल है ना, गोबर कहा है राजू, तू हमें गोबर खियावत है, बतावा। नहीं बच्चा, ये एकदम नंबर एक का पनीर। बताओ, भूसा पनीर खाबे का? नहीं। तब कौन पनीर? होत है भूसा? भूसा पनीर एकदम मस्त रहत है, उ देखे में एकदम अजीब रहत है, लेकिन खाए में बहुत टेस्ट रहत है। हाँ भाई। यहाँ तक कि ओका गोरुओ भैंस खा जात ही। बस? अगर दादा और का, मने तो बात ही छोड़ द्या। केचुआ के बनत? चल, कहाँ बा? खाई। ई देख, भूसा पनीर एकदम मस्त। एका मने देखता घरी में चाट जात है, लेकिन हम एका बचा के बहुत अच्छे रखते हैं। खाए ले जात हैं एकदम, खाए ताई दिन पर दिन। ये तो समझ गया। कौन पगले सन कहा के लगे चला आए? कहो कुत्ताऊ। भाई बोल बच्चा। कुछ ना, हमरे भूख ना लागो। संस्कार तुमका के दिए है बच्चा? हमरे भूख ना लागो। भूख ना लागबा? अरे बेटा, तोरे चक्कर आवत लागत, पियास लागो तोरे। कुछ। बड़ी पियास ना लागबा दादा, मैं जाता हूँ। कहाँ जात? अरे पनिया पी के जाओ। नहीं दादा, मैं जाता हूँ। मैं स्पेशल मिठाई मंगवाया हूँ, कंडा। कंडा इतना मस्त मिठाई होता है ना, एकदम खा अरे, मोका कुछ ना खाए, मैं जात हूँ। अरे बच्चा, खाए जो कहा था ही। चलाओ। खाए जो, खाए जो। चल तो पनिया पी ले। छोड़। अरे दादा, मोका कुछ ना पिए के बा, छोड़ दे, मोका कुछ ना पिए के बा। देख। अरे राजू, तू मोका हौदी में पानी पिया था। हौदी ना, स्पेशल पानी में हरदम ठंडा रहा था। अरे नहीं, मोका ना पिए, मोर पियास ना लाग, बताई मैं। पी ले बच्चा। मैं ना पी। ना पीबू कुत्ता हूँ मैं। इतना अच्छा अच्छा संस्कार तुमके के दे दे रहा भैया? तूने दिया। हाँ बाबू। दादा, आप दे ना मौका। अरे दादा, हाँ देखा का? पागल, पागल है। अरे बच्चा तो भाग दे। अरे हो माई हो। अरे कुछ सारे पगले नहीं है गाँव में। अरे, बड़ी गजब माल यार। काहो, कहाँ जात हऊ? देखात ना बा तोहरे, कहाँ जात हऊ का? तगड़ी लागत हऊ यार। कहाँ ये गाँव में अकेले मटकत जात हऊ? पागल उगल हो गया का मर्दे? इस पागल? लवंडी लागत है हम। एकदम जब जमत हऊ त काव करी बतावा, और काव कही हम? अरे हम का करी, पगले काम करे एकदम हमार। जान ला कि एकदम बहुत नंबर एक के लगते हो। हमारी इज्जतियो लागत बा खतरे में बा। अब आगे यहाँ से हम सारे पगला है इनको। है ना कि? ए, करेजा, कहाँ जात हो? ए, रुका, रुका, कहाँ भागत हो? ए, रुक तू ना। चली आई। हाँ, कहाँ के पागल है सारे ने बहरे निकलना, वो तो सही रास्ता बतइबे करी। अच्छा, ए बेटवा। हाँ बे। अरे सार, इहो बहुत पागल है। अच्छा बेटवा, ई गौवा में बहरवा जाए के रास्ता बतावा तो, हम बहुत देर से यारू राजू भुलान ही, निकल ना पावत है। दाएं जाया, बाएं आया, फिर बाएं जाया, फिर दाएं जाया, फिर बाएं जाया, फिर सोझे रास्ता। अरे हम पगला आई अब, या सारे, हम तो सोचे ई सही रास्ता बने, यो सार पगला है, कौनी कहीं जाई। पगला आई अब हम खुद यहाँ गाँव रास्ता में रह रहे। कहाँ में फंस गयो आए? तू रास्ते से जा रही थी, लौंडा पटा रही थी। का हो दीदी, अच्छा ई बतावा, ई रस्तवा बहरवा कैसे जाए? हम तो का दीदी लागे थे, इतना खूबसूरत नौजवान है। बड़ी अजीब लड़की है। का बड़ी अजीब? दीदी ना कहे तब का भाई? बाबू सोना कहा चाहे तो दीदी कहा था। भगवती लाल की हमें छेड़ बोलू का। अरे पंचो बचावा, हमें छेड़ भगवती कहा था। ये हमें छेड़, पंचो हमें बचावा। अरे पागल है का ये? अरे बड़ी भैया रे। पंचो